ल्या भैया, पानी पिया। हाँ भैया, पनिया पिया जाता। ये बताओ। हाँ भैया। लड़कवा कितना पढ़े बा आपके? भैया, बता दे कितना पढ़े है। अरे कॉलेज जाइत, कॉलेज। कॉलेज जात? हाँ। लड़कवा ठीक है हो, कॉलेज में पढ़त बा। अरे तो कॉलेज में पढ़े जात हन कि बहारे जात हन, एका तो पूछे। तो भैया, कौने क्लास में है? अरे बीए करत है। बीए करता है। ऐसी अच्छा लड़कियां ना मिले तोका? बात तो सही है। ठीक तो है। हमार लड़किया पढ़े में बहुत तेज है। आज तक मास्टर कबो ओरहन लइके नहीं आइन घरे। तो भैया, कै लड़कियां हैं आपके? हमरे दू लड़कियां हैं। या बाटे बड़कऊ। हमें नहीं। या है, इनका बियाह कइ देहे। अच्छा, अच्छा। हाँ, ये छोटे जने हैं। मांग जांच का है भैया? प्रणाम हो तिवारी जी। अरे भैया, भैया, लावा कुर्सी लावा भैया। चाचा गोड़वा धइ लिया। भैया, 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 खुश रहा, खुश रहा। भैया, बैठा। देखुआ रहे ना आया है। बेटा, इनके? इनके? हाँ। देखुआ रहन हो आया। कैसे सार बियहवा सेट करे भैया? अरे बियहवा। का भैया? प्रधानिया अब क्यों लड़बे? हाँ, और का, लड़ब तो है। बहुत बड़ा पहलवान है लड़किया। तो भैया? पिछली बार प्रधानी लड़ा रहेन। हाँ, हाँ। एक ठे मेहरारू के छेड़खानी में भैया, जौन मार मारा के बेचारा, जौन मार बहुत पाएन, वोट एको नाहीं पाएन, घरन भरे के पाएन। भैया, ये जो अगन्ना भरोसा होई ना, या देख ले, या देख ले, या देख ले, देख ले, देख ले, सामने ये है। आज सब घावे घाव है नहीं, जौन कुल्हरी गड़ासा जौन मारा गए हैं। हाँ, लेकिन पहलवान बहुत हारते नहीं हैं। हाँ, हार बहुत मानी। हाँ, कहन बीसों जूता खाब, तमाशा घुस के देख। बहुत बहादुर। अरे, कोनो बुराई करता है, लड़का का तो बड़ाई करता है भैया। अरे काका, आज दिन घर ही रहा होते, का आज दिन आओ हमें दुआरा जरूरी रहा है? अब भैया तोहरे दुआरे देखुआ पर परोजन तबे ती पानी पिए के मिलत है। गजब बेइज्जती। बाकी तू सबे एक गिलास पानी को नहीं पूछता।